नाती और पोता बिना हो, नाती और पोता बिना घरवा न सोहे, बहू हो बिना, बहू हो बिना अंगना ना सोहे बहिनी, बहू हो बिना अंगना ना सोहे बहिनी। नाती और पोता बिना हो, नाती और पोता बिना घरवा न सोहे, बहू हो बिना, बहू हो बिना अंगना ना सोहे बहिनी, बहू हो बिना। ऐ का बताई बहिनी, हमरे टोला मोहल्ला में जतना कुल हमरे बेटवा के समौरी रहेन, कुली बेटहनन के बियाह शादी होइ गया और कुलिन के एक एक दू दू ठे गदेला होइ गएन। और किहू किहू के गदेला तो बहिनी 5-6 साल के होइ गएन, स्कूले जाए लागेन। ऐ फूका पड़ै जाए बहिनी, हमरे बेटवा के अबे तक बियाहे के जोगा न बनत बा। राम दे बहिनी, हम तो पतोहे के टेंशन में एकदम दुबराई जात बाटी, एकदम जैसे झुराई जात है। सबका पतोह आवे जाए लागिन, बनाए खियावत हईन, गोड़ हाथ मीजत हईन, कपड़ा लत्ता छांटत झुरवावत फैलावत हईन। और अबे हमरे बेटवा के बियाहे नाई होत बा बहिनी, का करी, हमरे त बन्ने चिंता होत बा। माई, ए माई। का या भैया? का रे माई, हम ऐसे रड़ुए मर जाब? हमार बियाह शादी होए कि ना होए? इतना लड़का कुल हमरे साथे पढ़त लिखत रहेन, गुल्ली डंडा खेलत रहेन, बैट बॉल खेलत रहेन, कुलिन सारन के बियाह होइ गए। एक ठे हमही रड़ुआ अबे तक परा है, जौन हमार अबे शादी नाई होत बा। हैजा काटू, तोहार देहिये उही लाए बाटे, न देखे लाए, न सुने लाए, त के तोसे बियाह करई? इही कुल के मारी कही था कि ढेर ढेर तई खावा कर, लेकिन तनके वह चटनी नाई चाटी लेबा, बस वह दिन भर बेवड़वन की नाई घूमबा। सींक अस बाहर लमघोड़ा अस, त के अपने बिटिया बियाह करे तोरे संगरिया? हम सौखन मर जात है कि हमरे बेटवा के बियाह होए, हमार पतोह हुआ होए, हमहू बनवाई खियावे समय समय से। मौ बुढ़ाई दाई चूल्हा चौका छुट्टी पाई, लेकिन दहजरू पुताऊ तोहसे के अपने बिटिया बियाह करबे करे? घुरन बांस अस है। माई, अब की हमरो बियाह कराए दे, हम जानित नाई कुछ। हाँ, सरवा जौने ओरी जहाँ जाइत है, कुल हमके देख के राह बेराई लेथिन। कहीं भागा, रड़ुआ सारे आवत बा, कहीं एकर बियाह शादी नाई होत बा, ई हमरे सबके साथे रहत, हमरे सब बियाह शादी ना होए। हमरे साथे केहू खेलत ओलत नाई ना, हमरे साथे कौनो रहबे करे, बोलबो नाई करतन सारे एक्को मिला। अरे केहू आवे देखे सुने तब तो बियाहवा कई देई भैया। ऐसे मनमानी केकरे साथे ले जाई तो बियाह कराई देई हम? पहला नंबर भियान से तू दिन भर में 10 दाई खाना खाया, एक बटुआ चाउर बनाई के धई देबे और एक डब्बा रोटी पोई के धई देबे, एक कढ़ाई सब्जी बनाई देबे, दिन भर उहे खाया, जौने तनके मोटाए जा, देखे लाए होइ जा। केतना खाई रे माई, खाई तो तब, अब मोटाते नाई है तो एमा हम का करी? आज जैसे तोहार बाप बाहे मरेला है, वैसे तुहू बाहे। केतना खाला हर मास पता ही न चले कुछ। माई, अब की हमार बियाह कराई देना, हम कुछ करब उरब ना, बताई दी। हाँ। अच्छा चल ठीक भाई, तै जाए के खाना वाना खा, हम कौनो दिमाग लगाई थे, देखी कि उस बातचीत करी, ठिकाए जाए तीन लगने कई दे तोहार बियाहवा। का बताई बहिनी, 5 किलो के डिब्बा घिउ भर के धरे है। ये दहिजरा पूत के कहे थे, वही रोटी में मार घिउ चपोड़ चपोड़ खावा कर, दाल में दू तीन चिम्मच डाल के खाए लेवा कर। कम से कम 10-20 रोटी खावा कर एक जून में, एक बटुआ भात खाए लेवा कर, एक कढ़ाई सब्जी बनाई के रखी तो के खाए लिया कर। लेकिन ई निमाहुर गाड़ा रच के चटनी नाई चाट ले और भाग जात है फुर्र से। इनके केहू देख के कहे बहिनी, खाते पीते खानदान के हन? केहू कहे बहिनी, ये हमार बेटवा हन? अब हमरे बेटवा के उमरियो 35 के पार होत बा बहिनी, अब हमरे बड़ी टेंशन होत बा, कैसे एकर बियाह शादी होए। कैसे करी बहिनी, न कौनो लड़की वाले आवत हन देखे ताके, न केहू के पूछत पछोरत बा। तोहरे बेटवा बियाहवा होए कि ना होए, करबू कि ना करबू, का कैसे? एक जने अगुआ जाने है, सुने है, वो बहुत बियाह शादी करावत हन। चली उन्हें बातचीत करी, का जने ठिकवाए दे। गोरकी पतरकी रे, मारे गुलेलवा जियरा उड़ी उड़ी जा। ढुम पुचक ढुम ढुम पुचक ढुम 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 ढुम। हाँ? अरे गोरकी पतरकी रे, मारे गुलेलवा जियरा उड़ी उड़ी जाए। आहा। अरे का बताई भाई, ये सैती लगन पाती चलत नाई बा। ये सैती हम बड़े घाटा में चलत हई। 2 महीना पहले लगन जुरान रही तो खर्चा पानी चलत रहा, तो बड़ी दिक्कत होत बा है, कौनो खर्चा पानी जुगाड़ नाई होता है, कौनो से जुगाड़ पानी हो जाए तो बढ़िया रहा। अरे भैया राम बझावन ओझा, तू ही है? हाँ, हम ही तो हई। कहाँ से आवत हऊ? अरे अगुआ, हम आवत है बड़ी दूर से, हमरे एक बेटवा बाटे, वही बियाह करावे के रहा, कहूँ लड़की वड़की होई मसरफ के तो बतावा। अरे हम ऐस नॉर्मल सार्मल शादी नाई कराई, हम तनिके तगड़ा वाला शादी बियाह कराई थे। अरे गोरू बछरू तगड़ा सुने है, गाय भैंस तगड़ा सुने है, तो भैया ई शादी बियाह कहिया से तगड़ा होई लग? अरे हमार कहे मतलब थोड़ा अलग टाइप में बियाह, जैसे केहू काना रहा, केहू लंगड़ रहा, केहू लूल रहा, केहू गूंग बहिर रहा, यह मेर का शादी बियाह हम कुल कराई थे। तोहरे लड़की में कौनो कमी बा का? अरे नहीं नहीं भैया, हमरे लड़कवा में कौनो पै नाई बाटे, हमार लड़कवा भला चंगा बा है। ये एक पै बा कि थोड़ा कमजोर बा देहिया से। अच्छा, वैसे तोहे देख के तो लागत नाई बा कि तोहार लड़कवा कमजोर होए। अरे भैया, बात उ नाई ना, बात ई बा कि हमार लड़कवा अपने बापे के पड़ गया बा है। अच्छा, अच्छा। भैया, तोरे नजर में कौनो मसरफ के लड़की होए तो बतावा। देखा भाई, बियाह में ऐस ओस नाई कराइत। देखा, अगर बियाह में हमें 50% देबू जौन लेन देन में मिले, तबे हम बियाह कराइब। 50%? माने बहिनी, दान दहेज जौन कुछ मिले, आधा इनके देइ के पड़े? एस कौन मेर का अगुआ होथन बहिनी? हम तो सुने रहे खाली अगुआ भड़ुआ जौन एकाके डाली डलिया ले लेथन झांपी झूपी, नहीं तो एकाके बर्तन धोती कपड़ा ले लेथन। इतना के लेथ बहिनी 50%? अरे 50% में थोड़ा मने ओसे कमे ले लिया। नहीं, हम एकर हम कुल काम करबे नहीं करी। दहेजे में अगर हमें 50% देबू, तबे हम बियाह कराइब। अब का बताई बहिनी, एक तो हमरे बेटवा के उमरियो ज्यादा होत बा, तो कहूँ ओकर बियाहवो नहीं ठिकात बा, और ये दहिजरू पुतहु हन आधा दहेज मांगत हन, तो का हम करी, हमरे कुछ समझ में नहीं आवत बा। देखा, अगर तोहरे न समझ में आवत होए, तो यहाँ से जा। हाँ, हमें बझावा ना, हमें और काम बा है, हम जाई। का बताई बहिनी, उमरियो ज्यादा होत चली जात बा हमरे बेटवा के, अबे जो नहिकार देब तो बियाहवो न होए हमरे बेटवा के। एसे अच्छा बा बहिनी, दे ही दी आधा। चला भैया, ठीक बा, हमें मंजूर बा, जितना दहेज मिले ओमे से आधा तोहे दे देब। चला तो फिर ठीक बा, ये जान ला कि लड़की तोहे मिल गई। तो भैया, बियाहवा हो जाए ना हमरे बेटवा के? हाँ हाँ, बस ये जान ला कि तोरे लड़का के शादी होई गई। लड़किया देखे ताके है का? होई तो हमहू देखाई दे। अरे हम एसो सगुआ नाई है, हम झट मंगनी पट बियाह कराई थे। रिश्ता आवत है, हम फटाके निपटाई देई थे कि एक दो दिन में तोरो वाला फाइनल कर देबे, टेंशन मत लिहू। अच्छा ठीक बा भैया, तो हम जात है, अगर लड़किया मिल जाए तो फोन करके बताई दिया हमें, इनका जल्दी किहे। हाँ हाँ, जल्दी है, ये जान ला कि 4-6 दिन में तोरे बेटवा के बियाह भवा। चला तो अच्छा ठीक बा, जल्दी तनी कहे रहा, हम जात है। भवानी पड़े जाए बहिनी, कौनो खानी है जान ला कि ठिकाई गवा हमरे बेटवा के, नहीं तो हमार बेटवा ऐसे रड़ुए मर जात। चलो भैया, बोहनी तो बढ़िया हो गया, ऐसे भगवान अपन कृपा बनाए रहे, ऐसे लक्ष्मी माई अपन कृपा दृष्टि हम पे बनाए रहे। ये जान लो भैया, तो हमार मजा ही मजा बा। अरे ऊपर वाला, अरे ओए होए होए होए, अरे ऊपर वाला जब भी देता, देता छप्पर फाड़ के, ढुम पुचक ढुम ढुम पुचक ढुम ढुम। अरे हाँ भैया, ऊपर वाला जब भी देता, देता छप्पर फाड़ के। अरे भैया नमस्ते। नमस्ते नमस्ते, कहाँ से आवत हऊ? अरे भैया, हम सुने कि तू अगुवाई करत है, लड़का लड़की के बियाह करावत है। हाँ, सही है सुने हो, यहाँ पूरे एरिया भर में जितना शादी बियाह होता ना, कुल हम ही कराई थे। हे मोर भैया, एक ठो हमरो लड़की बाटे, वही ताई लड़का देखे बा। हाँ, होई तोहरे नजर में लड़का बताऊ त। अच्छा, तो कैसे लड़का चाहे? अरे चाहे माने वैसे मीडियम में, कोनो हाई फाई वाला ना चाहे। यही कहा थे, थोड़ थार दूबर पातर रहे लड़कवा तो चले? चले भैया चले, बस घर दुआर ठीक ठाक रहे चाहे बस। नहीं नहीं, घरे परिवार में कोनो दिक्कत परेशानी नहीं बा, खाली लड़का हुआ शरीर से थोड़ा कमजोर बा। अरे हाँ हाँ भैया, चले चले। लेकिन हमार एक शर्त बाटे, वो हमार शर्त पूरा करबू तबे तोरे बिटिया बियाह कराई। कौन शर्त भैया? देखा, जवन तू दहेज देबू, ओहमे से आधा हमें चाहे। अरे मोरे माई हो, कहो भैया, ये सगुआ तो हम पहली बार देखत है, इतना तो केहू नहीं मांगत। अच्छा, तो एक काम करा, तू अब यहाँ से जा, जा, जैसे बियाह शादी करावे के कराई लू। हाँ, हमरे पास टाइम नहीं बा, हमरे लगे बहुत जने हैं, जा। अरे नहीं भैया, तू तो रिसियाई गया। ऐसे बतिये करत हो, यहाँ हमरे लगे सकड़न मनई आवत है, वैसे हमरे पास समय नहीं बा है, तोहे नहीं देवे के बा है आधा, तो यहाँ से तू जा। अरे भैया रिसिया ना, अच्छा ले लिया 50%, तू ही जौन मांगत है ले लिया। अब ठीक बा, ये जाना कि तोरे बिटिया बियाह पक्का बा। लेकिन हे भैया, हमरे बिटिया में थोड़ा प्रॉब्लम बा। कानी ओनी बा का तोहार बिटिया कि बहिर बा? ए भैया, कानी कोतर ना आए बा, ना बहिरे बा, ना लंगड़े लूल बा। ए, तब कौन प्रॉब्लम बा? ए भैया, तिनका खाली ये कमी बा, हमरे बिटिया का जानी काहे मोछ दाढ़ी जाम गया बा। अच्छा, तो तुम्हें पहले बतावे चाहत रहा ना, तो का एहमे ओमे बतियावत हो कब से? अरे मोर भैया, अब हमरे बिटिया जिंदगी तोहरे हाथे में बा। कहूँ से कोनो लड़का भिड़ा के बियाह उआह कराई देता, हम बियाह शादी कई के छुट्टी पाइत, भाई उतरत हमरे जीव के। चला ठीक बा, बियाह हो जाए, लेकिन आधा दहेज हमरे ताई रखू। अच्छा, माने लड़का मिल गया बाबा? हाँ, हम लड़का देखे है, अच्छा घर परिवार बा, अच्छा खानदान बा, सब चीज में ठीक ठाक बा, खाली रच के शरीर से दूबर पातर बा। ए भैया, चले चले, कवन वो पहलवानी करे जाए के बा? इवा हमार जाए, बनाए खियाए, मोटाए जाए। अच्छा, अब हम चलत है, जे सोहे फोन करके बताई दी है। हाँ हाँ, ठीक बा, हम फाइनल करके फोन करके तब बताई। चला बहिनी, कितना दिन से हमरे बिटिया बियाह नहीं होत रहा, कैसो कैसो हो जात त हम छुट्टी पाई। गाँव के मेहरारू भतार काटिन ताना मार मार के हमार पेट भर देत रहिन। लागत भैया कुबेर महाराज आज हमरे ऊपर मेहरबान बाहन। ए, जान लो भैया, आज हमार लॉटरी पे लॉटरी लागत बा। अब तो 4-6 महीना के ताई खर्चा के जुगाड़ होए गयो बा। लियावा, ई लागे फोनवा लगाई, लड़कवा के यहाँ बताई दे कि लड़की मिल गई बा। हेलो, हेलो, हाँ, हम अगुआ बोलत हई। अच्छा अच्छा अगुआ भैया, नमस्ते नमस्ते। हम ई कहत हई ना, लड़किया हो कि हम देख लिहा। तोरे बेटउआ का लड़किया जोड़ी एकदम फिट बा है। जहिया मन करे वहिया बारात लेके चली आवा, अपन दुल्हन लेके जा। अरे अगुआ, तोहरे मुंह में घी शक्कर, बहुत बढ़िया खुशखबरी सुनाया। बस हम झटपट बारात लेके आवत है बाजा गाजा के साथे। ठीक बा, लेके आवा, तनिके हमरे दहेजवा के ध्यान देहे रहू। अरे हाँ भैया, ध्यान देहे है, तोहार आधा बा, आधा ले लिहे। चला भैया, अब 4-6 महीना कहूँ कमाई धमाई जाए के जरूरत ही नहीं ना। आराम से अब खाली मस्त से बैठ के खाई पी और सोई। अरे मोटकी पतरकी रे, आय हाय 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 हाय। अरे मोटकी पतरकी रे, मारे गुलेलवा, जियरा उड़ी उड़ी जाए। ढुम पुचक ढुम ढुम पुचक ढुम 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 ढुम। अरे मोरे रनिया, छोड़। छोड़ के तू जात बाटू अपने ससुरवा। आहा। अरे मोरे मैया, तू ही तो हमके भेजत बाटू। आहा। अरे मोरे बहिनी, जात बाटू ससुरवा, त ढंग से रहू। अरे मोरे बहिनी। अब लोटवा का पनिया तोहका के दे रे मोरे माई। अब कैसे जियब तोहरे बिना, अरे मोरे रनिया। जैसे पहिलवा जियत रहू पहिले, वैसे ही अब जी लू मैया। कुल सहुरवा ढंगवा सिखावत रहे तोहके, अरे मोरे रनिया। अब हम अपने बुढ़िया के संगवा कैसे रहबे रे मोरे माई हो। सासू के अपने माई कहू रनिया। सासू जे हमका तनवा मरिहैं रे मोरे मैया। जब हम एक्कौ कमवा न करबै त बूढ़ा तनवा मरिहैं रे मैया। बहुतै गरियाए हमार बुढ़िया, अरे मोरे मैया। बुढ़िया के झोंटवा पकड़ के खूब अंगनवा में घेराऊ, ए हमर बिटिया। और जब बुढ़िया तब न माने त बुढ़िया के खटियावा के नीचवा मिर्च सुलगाई दीहू रे बहिनी। खांसत खांसत बुढ़िया खुदे भाग जाए रे मोरे बहिनी। अरे मोरे मैया, काहे के तू हमका बिसराए देत बाटू रे मोरे मैया? अरे मोरे रनिया, करेजवा पे पथरा धइले हे बाटी। अरे मोरे करेजवा। अरे मोरे बिटिया, अरे मोरे हथिया, अरे मोरे सुगवा। अरे मा सुगवा, अरे मा करेजवा। माई रे, ए माई, ते ऐसी रोवत है, हम ना जाबे अपने ससुरे। अरे नाहीं बिटिया, नाहीं, ऐसे मत करा। ई तो रोवे के पड़त है, रसम हवे बिटिया, रसम। अरे मोरे बहिनी, सबके ससुरवा जाए के पड़त है एक दिन। ऐसे ही तुहू के जाए के पड़े, अरे मोरे रनिया। अरे मोर रानी हो। अरे मोरे बहिनी, अरे मोर करेजऊ। अरे मोरे माई, अब हम कौन भयवा से झगड़वा करब रे मैया? अरे मोरे रनिया, हुई अपने छोटे के देवरवा से पटकी पटका, किहू मोरे सुग्गा। हे बिटिया, तोहार आजी खड़ी बाइन तोरे बगल के, जाओ ना उससे मिल भेटा लो। हे मोर सुग्गा। अरे मोरे आजी, अरे हमरे आजी। अरे मोरे रनिया, अरे मोरे सुग्गा। अरे मोरे दादी, अब के के तू पोती पोती कहि के बोलबू रे मोरे दादी? अरे मोरे रनिया, अब के हमके रोज पियाए पनिया? अरे मोरे रनिया, तू तो चिरैया खाने उड़ जात बाटू रे हमार हथिया। अरे मोरे दादी, माई से पनिया मांग लिहा करू। अरे मोरे बहिनी, माई तोहार हमके पनिया नाही दे दिन रे बहिनी। रोज ढकेली ढकेली हमके गरियावतिन। अरे मोरे चिरई। अरे मोरे आजी, काहे न तोहर घेटवा धई के दबाई देतिन बूढ़ा। अरे मोरे बिटिया, छोट के रहू, पाली पोस के तोहई बड़ी जे हम किहा। अब हथिया खान होई गई बाटू, त ससुरवा जात बाटू रे बिटिया। अरे ए दादी, जौन पेंशनिया के पैसवा बटोर बटोर धरे रहे, ओके देहे है कि नाहीं हमें देहे? अरे बिटिया, देहे है, तोहर माई पर्सिया में धरे हुई है। अच्छा त ठीक बाटे। करे हे माई, खोआ वाली मिठइया धरे है कि नाहीं? हाँ बहिनी, धई दे है तोरे बक्सवा में, लेकिन चूटा लाग गए रहन, निकाल निकाल आपन खायू। अरे हे माई, कहाँ है अगुआ चाचा? या यही खड़ा है बहिनी, अगुआ चाचा तोहरे, या खड़ा बा नहीं। अरे अगुआ चाचा, यही मिर्चा हाउ मिला रहे हैं तोहई हमरे ताई। अरे मोर चाचा, ई कुल का कइ दीहा? अरे अब हम का करी बिटिया, जहाँ तोहार करम किस्मत रही, अब उहीं तू गयू। अरे हमार बिटिया, ये तोहर मोछिया डढ़िया, तोहर करमवा खराब करे बा। अरे मोरी रनिया। करे माई, यही सबके बिचवा में ऐसे तैं बोलबे? अरे बहिनी, भुलाइ गए रहे। अरे अगुआ चाचा, विदा करावा, लेट होत बा। चला बिटिया, चला बैठा गाड़ी में, जा अपने ससुरे, सुखे रहा। अरे माई, आओ जल्दी, परछा आपन पतोहिया। अरे का खड़ी है ललका दखिनहा बहिनी, गउतू काहे न? हम आपन पतोहिया परछी। 3:30 बजे, 3:30 बजे दुल्हन की परछन होई, 3:30 बजे। 3:30 बजे, 3:30 बजे दुल्हन की परछन होई, 3:30 बजे। बूढ़ा के सुपवा उठत नाई ना, दुल्हन का मुड़वा झुकत नाई ना, 3:30 बजे। बूढ़ा के सुपवा उठत नाई ना, मोरे दुल्हन का मुड़वा झुकत नाई ना, 3:30 बजे। 3:30 बजे दुल्हन की परछन हुई, 3:30 बजे। चला दुल्हन, अब परछन होइगे, चला अपने कोठरी में। कहो ए बूढ़ा, हम सबे अपने घरे जाई कि ई लागे दुल्हनिया देखाइबू? अरे गजब बाहू ललका दखिनहा बहिनी, अइसन बोलत हो जैसे गउँवा छोड़ के कहीं भगइया हो। ओतने दूर से आए बा बेचारी, तनी थकी मानी बा, रची आराम कइ ले, पानी पत्ता पी ले। बहिनी बिहान देखत जाओ। चला ठीक बा काकी, तो बिहान आउब दुल्हन देखे। अरे बहिनी, अब दुल्हनिया ते आए गई बा, महीना पनरही रहे। हाँ, तो आराम से आपन देखत जाओ, कौनो हड़बड़ी नहीं बा। चला काकी, परछन होइगे पतोहू के, अब हम सबे जाए अपने घरे। चल भैया चल, दुल्हनिया के लइके चल घरा में। चला बहिनी, कैसो कैसो तो हमार बियहवा होइ गया, लेकिन बहिनी, जब आज हमार दुल्हवा हमका देख ले कि हमरे दुल्हनिया के दाढ़ी मोछ जाम बा, तो बहिनी होइ जाए बंटाधार। का पता बहिनी, उछिनिया गाड़ा हमके मार के भगाई न दे जुरते। ए बहिनी, हमके तो कुछ जुगाड़ लगावे के परे, नाहीं तो हमार माई इतना रुपया पैसा कुल खर्च कइके हमार बियाह कराए बा, अतना कुल दान दहेज देहे बा, तब तो बहिनी कुल पानी में चला जाए। तना तो हम जानत है बहिनी, जो हमार दुल्हवा और हमार बुढ़िया हमार शकल देख लेहन दुनो मिला ना, तो हमें एक मिनट यहाँ घरे में न रहे देही। तो शुक्र मनावा बहिनी, अगुआ चाचा का जनी कहाँ से एहर ओहर कइके हमार बियाह कराए देहन। अब जब हमें यहाँ घर में रहे के बा, तो हमें कुछ दिमाग चलावे के परे। भले के बाद में जाए के पड़ गया हमें तो का भ। जाबो करब तो बहिनी ऐसे न जाबे छूछे। हाँ, जितना खर्चा कराए हैं हमरे महतारी बाप का, उतना कुल वसूल के जाब। अरे मोरे माई हो, लागत दहिजरा पूत दुल्हवा आवत का। आई हो मेरी जिंदगी में तुम बहार बनके हो, मेरे दिल में यूं ही रहना है, मेरे दिल में यूं ही रहना तुम प्यार प्यार बनके। आई हो मेरी जिंदगी में तुम बहार बनके हो। अरे डार्लिंग, तोहार शरीरिया इतना मस्त बा कि तोहार हथवा हथवा, गोड़वा गोड़वा देख के हम एकदम बेकाबू होइ गया है। एकदम अपन चांद सा रोशन चेहरा दिखाई दे डार्लिंग। ए जी, हमार एक ठो शर्त बा, जो हमार शर्त मान लेबा तब भाई हम आपन चेहरा दिखाई। शर्त? अच्छा बतावा, कौन शर्त बा? अच्छा ई बतावा, जब सबका दुल्हन आवत हिन तो पहली रात में सब अपने मेहरारू के सोनौला गिफ्ट देथिन, तू बतावा का लइ आई है हमरी ताई? अरे डार्लिंग, अबे तो हम कुछ नहीं लियाई है, लेकिन तू जवन जवन कहबू, जवन जवन मांगबू, तवन तवन लियाई के हम तोहे देबे। नहीं, हमके यही लागे चाहे, सोने का हार। अरे बप्पा रे, सोने का हार? हाँ हाँ, सोने के नौलखा हार। जब ले तू हमें नौलखा हार लिया के देबा ना, तब ले हम आपन मुँह न दिखाई। अरे मोरी मैया हो, अरे डार्लिंग, नौलखा हार बहुत महंगा आवत है, ओका हम बाद में लिया के दे देबे, काहे इतना टेंशन लिए हो? तो जहिया लिया के देबो, वहिया मुँह देखा। चला भैया, कौनो दिक्कत नाई ने, बियाहवा तो होइ गया बा है, आज नाई तो बिहान मुँहवा देखौबे करिहैं। चली भैया, पैसा कौड़ी जुगाड़ कइके हार खरीदी, तब ले आई अपनी मेहरारू के मुँह देखी। जा निमाहुर गाड़ू जा, का करे नौ मन तेल जुहाए, का करे राधा गौने जाए। नौलखा हार बनवात बनवात जौन तोहरे चार हड्डी बची बा ना, उहो झुराई जाए। चला बहिनी, मनसेधू के कैसो उल्लू बनाए दिहा, जब ला हार लइके अइहे न उछुनी गाड़ू, तब ला आपन मुँह दिखाऊ नहीं, नहीं। बुढ़ियो से कौनो दिमाग लगावे के परे, नाहीं तो जो बुढ़िया देख ले मुँह तो सब गड़बड़ घोटाला हो जाए। जब से आई घरे पतोहिया, चूल्हा चौका छूट गया ना। हाँ? चूल्हा चौका छूट गया ना, झाड़ू पोछा छूट गया ना। कि जब से आई घर में बहुरिया, चूल्हा चौका छूट गया ना। कि जब से आई घर में पतोहिया, चूल्हा चौका छूट गया ना। अरे बहिनी, का बताई, आज हमरे पतोहू का एक हफ्ता होइ गया, बढ़िया बढ़िया नीके नीक बनाई के देत है गरमे गरम। यही बैठे बैठे दुआरे नामू नामू खाई थे। ये जान ला बहिनी, अब तो हमार मजा ही मजा बा। अरे काकी, अकेले कुल मजवा ले लेबू कि हमहू सब एक देबू कुछ? अरे आवा, आवा दखिनहा बहिनी, आवा बैठा। ए जीजी, बियाह दिना बड़ी भीड़ भाड़ रही और जल्दी जल्दी में हमहू सब चली गए, दुल्हनिया नाई देखे रहे। आज आई है सिरकते, चला दुल्हनिया दिखाई दे। हमहू के जौन ले दे के बा, आपन ले दे के छुट्टी करी। अरे दखिनहा बहिनी, एक हफ्ता बाद आज तू मौका पायू है। का करी काकी, हम सोचे अबे दुल्हनिया रहबे करे एक आध महीना, दिन सिरकते रहे तो जाब देख आओ। हाँ, सिरकते रहे खलियरे तो हम कहे जाए देख आए दुल्हनिया। चला काकी दिखाई दे हमहू के अपन पतोहिया, देख ले, बहरवा से सुंदर देखात रहे, एकदम हट्टी कट्टी लंबी चौड़ी देखात रहे ता पतोहिया। तो गोड़वा कुल चिकन चिकन ना, बड़ी सुंदर लागत रही। और का ना बहिनी, सुंदर तो है ही हमार पतोहिया, अतनी नीक हमार पतोह, ऐसन गाँव केहू पतोह नहीं है। काम, काम के जिन पूछा बहिनी, भिनौखे उठ के नहाए धोए के चाय पानी बनाई के दे देत है। बताई बहिनी, हमार पतोहिया इतनी संस्कारी, इतनी संस्कारी बा, आज तक ये घरे के न मनई न मनसेधू के ओकर मुँह न देख पाए बा। ए काकी, अभी तक तो हम ऐसन केहू घरे नाई सुने रहे, का दुल्हवा नाई देखे बा अभी तक ओकर मुँह? अरे चुप रह तू दखिनहा बहिनी, दुल्हवा काहे न देखे, दुल्हवा तो देखे ही होए। माने बहिनी, अभी तक हम नाई देखे है ओकर मुँह। भवानी पड़े जाए काकी, का तू उनका जेठ बड़काऊ हो? अबे तक आपन मुँह तोहका नाई देखाइन? ए बहिनी, बड़ी संस्कारी बा, घूघट उठावत नाई एको दाईं ऊपर। तो देखा तो हमेशा मुँह ढाँके रहत है। अरे मोरे मैया रे दादा, आज के जमाने में इतनी संस्कारी लड़की मिलब बहुत मुश्किल बाटे। मैं तो लागत बहिनी दाल में कुछ काला बा। अरे काकी, इतने बखान करत हो अपने पतोहिया के, त यही लागे चला हमके तू देखाए जा, हमहू देख ले। हाँ हाँ दखिनहा बहिनी, काहे ना देखाउब, चला यही लागे उठा, चला देखाई। दुलहिन, ए दुलहिन, ए केवड़िया खोला, तोहके पड़ोसिन देखे आई हैं। अरे बप्पा रे बप्पा, अब ई कवन आफत आइ गई? जौने के मारी बहिनी हम अपने बुढ़िया के नाय मुँह देखाए, जौने जान न पावे हमार असलियत, तवन बहिनी पड़ोसी दौड़ी आवत हैं देखे। ऐ जा भगवान, कौन करम हम केहे रहे, जौन ऐसन तू हमें जनम दे दिहे। शरीर मेहरारू के बनाई दिहे, दाढ़ी मोछ आवाज मर्दे के बनाई दिहे। न त मेहरारुए लाया छोड़ा हमें, न त मर्दे लाया छोड़ा। अरे बूढ़ा लइके आवत हैं मुँह देखे, अब कौनो न कौनो जुगाड़ त लगावे के परे, नहीं त बंडा फोर हो जाए बहिनी हमार। जहाँ जान गे बुढ़िया हमार असलियत, तहाँ डंडा लइके हमें खदेरे। तब त बहिनी हम कौनो ओरी के न रह जाबे, न नैहरे के न ससुरे के। अरे दुलहिन खोला केवड़िया, हमहू सबे आई भीतरा। केवड़िया खुली बे अम्मा। अरे काकी, बेटउआ तहार दूबर पातर बा, लेकिन पतोहिया त एकदम महकड़ लेके आई हो। इतनी लंबी चौड़ी, इतनी हट्टी कट्टी। अरे दखिनहा बहिनी, पतोह त जबरदंग रहे चाहे, अपने घरे के कुल काम काज कर ले सरफरे एकदम जल्दी जल्दी। हाँ काकी, बतिया सही कहत हो। हाँ बहिनी, मरलही पतोह कौने कामे क होथिन, जौन कुछ कइ धइ न पावे। ऐसे भी तो काकी, तोरे पतोहिया हथवा गोड़वा देख के ऐसे लागत बड़ी सुंदर बा। तनी मुँह देखाओ तू, तो देख ले कैसन बा दुलहिनिया। ए हाँ, देख लहो दखिनहा बहिनी, कहाँ कही हमार पतोहिया कानी कोतर बा है कि आन्हर बीन्हर बा है। अरे बहिनी, हमरे पतोहू खान पूरे गउँवा में केहू पतोह ना होई है। अरे काकी, रहे चाहबे करे कि गउँवा से ऊपर तोहार पतोह रहे। ए तनी हमहू के मुँह देखाए ले तो हमहू देखी कि कितना नीक दुलहिन ले आई हो। उघार दे पतोहिया, घुघटवा उघार दे, देख ले दखिनाही। अरे मोरे माई हो, अब का करी? अब जब घुघुटवा आपन उठाई देब तो बुढ़िया के हार्ट अटैक आ जाए। पड़ोसिन त बहिनी चली जाई जुरते कोमा में। हे काली माई, हे भगवती माई, कौनो आइडिया दे तू, कौनो उपाय दे तू, आइडिया दे तू, बची तू यहाँ बुढ़िया से। अरे पतोहिया, उघार दे घुघटवा। अरे शर्मा ना, यहाँ केहू बा ना, यहाँ खाली मेहरारू मेहरारू हैं, मर्द केहू बा ना यहाँ। घर में का करे तू घुघुट काढ़े हरदम बैठी रहत हूँ? हमरे सब जब आई त घुघुट ना काढ़ा करे। उघार दे घुघुट, देखाई दे अपन मुँहा। अरे तोहार जेठान है ना आई हैं तोहे देखे। हे अम्मा, हमार माई कहे बा, जबले परम बाबा के दर्शन न कइलहू, तबले अपन मुँह केहू मत दिखायू। ऐ कहो काकी, तोहरे पतोहिया का वजिया त जैसे भारी भरकम लागत बा। ऐसे बहिनी कौनो मनसेधू बोलत हुई। जा दखिनहा बहिनी, तू त गजब बात किहू। ए देखत बाहू सर्दी के मौसम चलत बा, हमरे पतोहिया का जने जुकाम पकड़े हुए। का बताई बहिनी, ई त काकी के पतोहिया त हमें बड़ी अजीब लागत है। के दुलहिनी से एकदम अलग देखात बा ई त। अरे दुलहिन शर्मा ना, हम ही तोहरे बगलिए के है, सग्गे तोहार पटीदार है, तोहार जेठान लागित है। ओदे बहिनी हमरे सबका आना जाना लगा रहत है, त हमरे सबसे का शर्मात हो? घुघटवा उठावा, देख ले मुँहा, अपन मुँह देखौने उखौने दे दी, फिर जाई अपने घरे। नाही दीदी, हमार अम्मा कहे हैं, जबला बरम बाबा के दर्शन न कइलू, तबला मुँह जिन दिखाओ केहू के। अरे बहिनी, ई कवन रिवाज है तोहरे यहाँ का? हमरे सब के यहाँ ऐस नाई होत। लेकिन हमरे सब के यहाँ ऐसे ही होत है, चाहे जेकर दुलहिन आवे, बिना बरम बाबा के दर्शन केहे मुँह देखौनी नाई होते। चला दखिनहा बहिनी, रहे दे अबे, अबे तो रहबे करही ना एक डेढ़ महीना। कहीं अपन दर्शन वर्शन कइके लौट गई है, तब वही लागे अपन देखत जाओ। अच्छा ला काकी, हमार 20 रुपया लिखाई दे, अब बाद में फिर कबो आओ तो देखब दुलहिन। तो बहिनी दखिनहा के देवरे के शादी पड़ी रही, 151 रुपया देहे रहे। अरे दखिनहा तो बहिनी हमें 20 रुपया खाली थिमावत बा। अरे ला काकी ला, लिखवाई दे मुँह देखैया पर्चवा में। कहो दखिनहा बहिनी, तोहरे देवरे के बियाह पड़ा रहा, तो हम 151 रुपया देहे रहे। तू बहिनी खाली हमरे के 20 रुपया थमावत हऊ। ए काकी, हमरे तो एक ही जने रहन, तोहरे तबे चार छह जने बाहन ना। 20-20 रुपया दे दे सब जने के, तो पूरा ना हो जाए। आई देखू बहिनी, जितना देहे है उतना ही देहे है, 10-20 बढ़ाए के ना दे सकतीन। अच्छा काकी, पैसवा दे दुलहिनिया के और चला हमें लड्डू वड्डू दे, हम जाई। अरे दखिनहा बहिनी, जब दोबारा देखे अबू दुलहिनिया तब वही लागे लड्डू वड्डू लेके जायू। अच्छा ठीक बा काकी, जब लड्डू वड्डू ना देबू तो हम जात है। हाँ हाँ, जा बहिनी जा। धइ ला दुलहिन, धइ ला, ई तहाँ मुँह देखौआ है। अरे मोरे माई हो, बुढ़िया गई जाना जीव बचा हमार, नहीं तो बहिनी आज हम गए रहे काम से। वैसे भी बहिनी यह गाँव के मेहरारू बड़ी कंजूस बाहिन, केहू बहिनी 10 रुपया, केहू 20 रुपया, केहू 50 रुपया, 50 रुपया से ऊपर केहू नाई देब बहिनी मुँह देखौआ। तो सोचे रहे बहिनी करेरे नेग चार मिले, अपन दबाई के धई लेवे खूब करेरे, लेकिन हियाँ तो बहिनी 1 रुपया नाई जैसे मिलत बा। ए जनी यही माई लोगी वैसे 10, 20, 50 पकड़ा के चल देही। ए नहीं तो हो जीव जर जात है। पर चला बहिनी, कौनो बात नाई ना, जौने मिलत तौने सही। अबहीं तक त बहिनी कुल राज छुपाए चली आवत है, लेकिन ऐसे हम कतना दिन ले छुपाइब? कहियो न कहियो त हमार पोलिया खुलबे करे। यही पोल खुल गए बहिनी, वही यहाँ घर में हमार ठिकाना नाइन। हमार मनसेधुओ खदेड़ दे और बुढ़ियो खदेड़ दे मार के। लेकिन बहिनी, यहाँ घरे से जाए से पहिले हमें कौनो व्यवस्था बनाए के पड़ी अपने ताई। चला बूढ़ा, जल्दी हम मुँह दिखउबे न करब केहू के, त का तू जनबे करबू? और वो मरेला हऊ, चिरमिरखिया हऊ, न वो जिंदगी में कभो नौलखा हार लेके अइहीं और न हमार मुँह कभो देख पइहीं। अरे बहिनी, पूरी जिंदगी उनका बीत जाए नौलखा हार गड़वात गड़वात, वो का हमार मुँह देखिहीं? न वो हार लेके अइहीं, न वो हमार मुँह देखिहीं। भाई, नई नई आई है बहिनी, टहल करे के भाई बूढ़ा कहबे न करिहें। चलत ही तान के सोउब रजाई ओढ़ के, अपन बूढ़ा वहीं करइँ। आहा, का आनंद आवत बा, अब मजे से ससुरे में राज करी। अब बतावा ले, जैसे नोखे के नहीं एक ठे पतोहू आई बा, उहई नहीं देखाइन बहिनी। तनिक के मारा हम हफ्ता 10 दिन बाद गए हैं कि जाबे अपन आराम से बैठ के निधड़क देखब। का पाए बा, का नाई पाए बा, कैसन मुँह बा, का पहिने ओढ़े बा। तीन हो देखल बहिनी, मुँहई नाई देखाएस। तने भी बूढ़ा कहथिन बादी में चली आओ, देख लियो। के जाए बहिनी, जब मुँह नहीं देखाथिन, के जाए दौड़ दौड़ उनके दुआरे। अरे का भा दखिनहा बहिनी, का होई गे? मार बरबरात चली जाती है। अरे ललका जिज्जी, गए रहे हुए बूढ़ा के पतोहिया के देखे। हाँ तो बहिनी का भा देखियो, केस बा बूढ़ा के पतोहिया? खेन तो बड़ी मोट टाट, बड़ी लंबी चौड़ी लागत रही हो। अरे ललका बहिनी, मारे सौखे गए रहे बूढ़ा के पतोह देखे और 151 रुपया लेके गए रहे, सोचे कि भाई मुँह देखब तो दे देबे। अन हो देखल बहिनी, मुँह ही नाई देखाएस। का कहू बहिनी, मुँह ही नाई देखाएस? हाँ ललका जिज्जी, कहत है कि बरम बाबा के दर्शन कइले तब देखाउब मुँह। ए मोरे बहिनी, ई कहाँ के रीति रिवाज है दादा? बरम बाबा के दर्शन करे तब मुँह देखावे। अरे दखिनहा बहिनी, हफ्ता 10 दिन तो होई गे बूढ़ा पतोहिया के आए, तो नाई मुँह देखाएस? ए ललका बहिनी, मुँह नाई पूँछ देखाएस, बल्कि और घूघट काढ़ ले देखेस त। हाँ, अच्छा हे दखिनहा बहिनी, बोलत बोलत रही दुल्हनिया कि नाई? ऊँघ त नाई बा बहिनी? ए बहिनी, का बताई तोसे, बोली त, लेकिन ऐसे बोले जैसे कौनो मरद बोला है, ओकर वजह जैसे मर्दाना लागत है। आय! तू का ना बहिनी, एकदम चैला फार बोले, मनसेधू ओकरे आगे फेल बाटेन जैसे। का जीजी का बताई, हमें तो कुछ गड़बड़ लागत बाटे, जैसे सबके नॉर्मल मेहरारू बाहिन, पतोहू बाहिन, वैसे नहीं बा है, कुछ अलगे बा है। अरे दखिनहा बहिनी, हमहू बूढ़ा पतोहिए देखे जात रहे। अरे ललका बहिनी, हम तो कहत हई लौट चला, जब आपन मुँह न देखाए तो उनके दुआरे जाए कौन फायदा बा? का बताई ललका जीजी, हमहू 151 रुपया ले गए रहे, लौटा के ले चली आए। जब दुल्हन देखब तब देब, हाँ नहीं तो। तो कहत हई ललका जीजी लौट चला, जाओ ना जाओ, इस कौनो फायदा नहीं बा। अरे बहिनी, अब इतना दूरी आई ही राही में, अब का लौट जाए, अब चली जाए उनके घर में, जाए मिल ले बूढ़े से। हाँ तो ललका जीजी, जब तोहार मन ही कहा तो जा टहरी आवा। तो बहिनी दोबारा मुँह देखे ओखे न जावे, हैं नहीं तो। 2-3 महीना बाद खुदे बहरे भीतर निकले लगे, गोरुआरी बछुआरी करे, पानी सानी भरे, ते मुँह देखाए आपन। ए करेठा वैसे हइये हिन कोइला यस, नाते बूढ़ा देखाए न होई, का जाने हमरे पतोहिया के टोना न मारी दे। हम हई बहिनी गोरी चिट्टी एकदम सुंदर के हई, ओके तो बूढ़ा देखौबे करिहे आपन पतोहिया। बड़ा से देखे में तो एकदम हट्टी कट्टी, एकदम तंदुरुस्त लागत रही, चिकन मुक्कन। ई देखी आज ओकर मुँहा कैसन बा। हथवा गोड़वा इतना सुंदर बा, गोरहर गोरहर, त मुँहो नीक होए। काकी, ए काकी। का या ललका बहिनी? अरे काकी, ये सैती पतोहिया खाते बना बनावा खात हऊ आइटम। देखत है इन्हें बिचन एकदम चिकनान चली जात है बुढ़ौती में। अरे बहिनी, काहे ना चिकनान चली जाई? हमार पतोहिया इतना नीक नीक बने बने देत है, खाई थे तो चिकनाब ना। तोहरे बड़ी जलन होत बा का? अरे नाई काकी, हमरे काहे जलन होई? ई कहत है कबो हमहू सबे के अपने पतोहिया के हथवा खियाई दे तू, पकौड़ी उकौड़ी चाय बनवाई के। अरे बहिनी, काहे ना खियाओ, अब कहियो प्रोग्राम रखी तो वही दिन बुलाई सबके। हे ललका बहिनी, आवा बैठा। तो बतावा ललका बहिनी, केस बहरियानू है? अरे काकी, आई है तोहार पतोहिया देखे। अरे बहिनी ललका, आज तू मौका पाओ हमार पतोहिया देखे के? हमरे पतोहिया के आए 10-15 रोज होई गवा। तो क्या बताई काकी, चली गई रहे हम नेवते। कलिया आए संजवा की, तो हम कहे कि आज जाए काकी दुल्हनिया देखे आए, तो वही लागे आपन टहल करे। चला काकी, दिखाए दे अपन पतोहिया, जौन नेग चार देवे बा, हम दे लेके छुट्टी करे। हे ललका बहिनी, तोसे का छुपाई, हमार दुल्हनिया ना मनता माने बा कि जब ले बरम बाबा के दर्शन न कैले, तब ले केहू के मुँह आपन न दिखाई। अरे मोरे मैया हो, आई कहो बूढ़ा, ई कहिया से रिवाज निकाल दहु तू कि बरम बाबा के दर्शन करे दुल्हन तबे मुँह दिखावे? अरे बहिनी, हम नाई निकाले हैं, दुल्हनिया के नैहरवा वाले निकाले हैं। ना, ना, उनकर माई कहे हैं कि जब ले बरम बाबा के दर्शन न कैलू, तब ले आपन मुँह दिखाऊ ना बिटिया केहू के। त यही के मारी अब केहू के अब मुँह नाई दिखाए है अपने पतोहिया के। अरे काकी, दर्शन न फैशन, अतना दिन होई गयो उन्हें आए के रहत हन, त चला हमें दिखाए दे मुँहा, मौके से आई ही, जल्दी मौका न पाऊ आवे के। सब अकाज कह के आए हैं, देखे तोहार पतोह। के अबे जब ना जाबे त काकी कहीं ललका अउबन की नमा पतोहिया देखे। अबे आई है त कहत हो कि बरम बाबा के दर्शन कर लेही तब देखइही। चला काकी, हमें दिखाई दे तिनची भरे के उहे मुँहा, फिर हम एकरे बाद चली जाई। नाई मानत हो बहिनी त चला वैसे दिखाई दे दूरिये से, लेकिन हम बतावत है कि मुँहा ना दिखाए। अरे बूढ़ा, जब मुँहइ न देखाई तो का देखाई जाए? वैसे तो हम देखे रहे वो दिना। ऊपर ऐसे वैसे तो देखे रहे, लंबी चौड़ी हट्टी कट्टी बा मर्दवन खान। बुरा ना मानू काकी, हमें तोहार पतोहिया बड़ा अलग देखात है। हमें तो लागत है जैसे कौनो मर्दे उर्दे के देह है। अरे ललका बहिनी, हमार पतोहिया खाते पीते खानदान का हवे। ऐसे वैसे थोड़ू बाटे कि मरेलही अस रहे। तनिका जबरदन पतोह रहे चाहे, तने घर का काम काज हड़बड़ हड़बड़ कइके धइ दे। अच्छा तो बूढ़ा, मुँह न देखाबू दुल्हनिया के? अरे बहिनी, अब कहत तो है, बरम बाबा के दर्शन कइले तबे मुँह देखाए। हम तो यही कहत रहे बूढ़ा, मुँह देखउआ खउआ लेके आए रहे, चल तू रच के देखाए दे, तू देख ले, अपन दे दे, त हम पाई छुट्टी। अरे बहिनी, मुँह देखउआ लियाई हो तो दे दे, बदिया में अपन मुँह देख लियो। आई कहो बूढ़ा, जब हमार देवरनिया आई रही तब तक खूब उलट पलट के ऊपर नीचे आगे पीछे देखत रहो, रेउछ रेउछ। गोड़वा ऐस बा, पेटवा ऐस बा, मुँहा ऐस बा, नेकुरवा टेढ़ बाकुर बा, पेटवा निकला बा, का कैसे कुल पूरा छानबीन करत रहो। और अपन पतोह देखावे के बारी आई तो ओकर मुँहे न देखावत हो। जब बहिनी मुँहे न देखाबू दुल्हनी के तो केस मुँह देखाउआ? देखा बूढ़ा, जब दुल्हनी के मुँह देखाबू तबे हम मुँह देखाई देब। हे नहीं तो हो, बड़की पतोहिया वाली भई हैं इन्हें। मारे नखरा में पतोहिया नहीं देखावत हैं। से लागत इनका पतोहिया, पतोहिया नहीं हुए, कौनो इंदर का परी हुए, इंग्लैंड से और लंदन से आई हुए। छे बूढ़ा, दुल्हनिया देखावा चाहे मत देखावा, लियावा पाहुर और दा हम लेके जाई। अरे बहिनी, 10-15 दिन होई के दुल्हनिया के आए, अबे तोहे लड्डू पाहुर धरे बा? सब चूक गया बहिनी, सब दे लेके छुट्टी कइ देहे। कहो बूढ़ा, तू जानत नाई रहो कि ललका वही दुल्हनिया देखे तो ना देवे के परे? हमार हिस्सा काहे सबके दे दू, हमार हिस्सा तो बचाए के रखे चाहत रहा ना। का करी बहिनी, इतना मनई रोज आवत हन, जात हन, सबके लेत देत हमें ध्यान ही नाई रहा कि तू अबहीं आए नाई रहो। अच्छा, बड़ी चालाक हो तू बूढ़ा। हमरे यहाँ दुल्हन आ रही, पूरा झबियो बटोर के लेके चली आ रही। तोहरे हमरे ताई एक दू ठे लड्डुइयो नाई जुहात बा। अच्छा ठीक बा, लड्डुइयो ना आवे तो कम से कम ढूढ़िया लेके आवा। घरे बाहर जो पहुँचे, चार ठे लड़का घेर लेही, कहीं मम्मी दुल्हन देख के आज पाहुर लेके आवत हुए। नाई लड्डुइया तो कम से कम ढूढ़िए पकड़ाई दे। अरे ललका बहिनी, का बताई, ढूढ़ी ते आई रही एक टोकरी, लेकिन ओहमे किरौना लाग गया रहा, डाल दिया कुल भैंसी गोरू के। लिया बहिनी, ये मनई खाए के ना पावे, ये भैंसी गोरू के डाल दिहिन। चला तो फिर ठीक बा बूढ़ा, ऐसे तू करत हो ना, वैसे हमहू करब। हैं, नहीं ते। ए, देखो बहिनी, ना तो दुल्हने देखाई, ना तो चार ठे हाथ में लड्डुइये धरिन कि हाँ लेते जा लड़कनों को अपने दे दे, जीभ पे धइ लेही। ए, बड़ी चंठ ही है बूढ़ा, ऐसे ना जाना इनका। हमरे सबके यहाँ बियाह शादी पड़े तो बतवाना मट मंगरा के दिन से सब टूट पड़ी ही, लड़का सियान बूढ़ ढेल सब। हाँ, और बहिनी दू टाइम तीन टाइम खाबो करी और परोसबो लेके आई है। मार मीठा गजा रहत बहिनी, आगे आगे कूदी रहत हिन खाए के ताई। कहे विश्वास ना परे बहिनी, अबे अगले महीना में हमरे देवर के बियाह रहा, बचा रहा एक डेग ला रसगुल्ला। बूढ़ा खूब बड़ा के भगोना लेके गइन और एक भगोना रसगुल्ला भर के लेके आए रहिन है। अपने गइया देखत हो बहिनी, दू ठे लड्डुइयो ना इनके आटा जुहात बा कि हमके दे देई। आहे रे बूढ़ा, तोहरे लड्डू ढूढ़ी में आग लागे, खाए लो ही अपन लड्डू ढूढ़ी। खाए खाए में बुढ़ौती में खूब मोटा, चौदरा के चार होई जा, उठ बैठ ना पावा। हैं, नहीं तो हो। हाँ? ए, का बताई बहिनी, पूरे गांव के मेहरारू दुलहिन देखे आइन, सबके हम लौटाई दिहा। टोला परोस के कुल मेहरारू आवत हइन, सबके लौटाई देत है ऐसे। हमार सखी सहेली जतना रहिन, उन्हों सबके लौटाई दिहा ऐसे। केहू के अपने पतोहू के मुँह नाई देखाए। तो बहिनी सब जनी रिसिया गइन कि बूढ़ा ते आपन पतोहिए न देखावत हइन। लेकिन बहिनी एने सबे से हम कैसे बताई कि दुलहिनिया के मुँह तबे हम ही नाई देखे है। ऐ हो बहिनी, जब दुलहिनिया मनता माने बा कि बरम बाबा के जबला दर्शन न करब तबला मुँह न देखाइब, तो का हम अब जोर जबरदस्ती ओसे करी? टोला परोस के मेहरारू तो होए करत हिन जलनखोर। अम्मा, ए अम्मा। का या दुलहिन, अउ काहे तू बहरवा निकली आउ? अरे दुलहिन, अबे तू भीतरे ही रहा करा, बहरे टहल हम कई लेबे। अरे ते अम्मा का भवा, अब हम अकेले ही हई त घरे से लेके बहरे न करबे त के करे? अकेले तू इतना दिन से करत यह त केतना करबू? अब हमई करे धरे दे अम्मा। अरे वाह, कतनी नगद पतोह हम पाए हैं, ऐसे ही पतोह हम चाहते रहे। अच्छा हे अम्मा, मुड़वा हेरिया करा, तेल ठोक के तोहर बरवा बांध दे। मुड़वा पिरात बा अम्मा, लियावा दबाई दे। अरे बहिनी, अतनी नीक पतोह पाई के तो हम एकदम धन्य होई गएन। चला बहिनी, अब घर दुआर संभारे वाली पतोह आई गे, अभी जिम्मेदारी से हम एकदम छुट्टी पाएन। लियावा अम्मा, आज तोहर डिजाइन वाला बार बांध दे। अरे दुलहिन, अबे ये देखा तो बार सार झाड़ के बांध के बैठे है, देखत नाई बाहू दू ठे रबड़ लगाए है। अच्छा ठीक बे अम्मा, आज तो बांध लिहे हो आपन बार, लेकिन भियान से मत बांधू। हाँ, भियान से हम ही बांधब तोहार बार। अच्छा ठीक बा दुलहिन। हे अम्मा, नहाए के तू अपन धोतिया छाटा ना करा, हम छाट ही देब। पतोहू के रहत बे तू चलबू कपड़ा छाटबू? अरे वाह रे हमार पतोहिया, जुग जुग जिए। अरे अम्मा हो, अब तू ज्यादा काम वाम ना किहा करा, अब तू बैठ के खाली आराम किहा करा। जौन तोहार खाए पिए के मन करे बताई देवा करा हमसे, हम बनाई के दे दिहा करब। हम आई गई है अम्मा, हम टहल करब, अब खाली तू आराम कर। अरे वाह बहिनी, जैसन पतोह हम चाहत रहे वैसे पतोह भगवान हमें दे देहन। अब तो बहिनी ललकी दखिनाही जर के और कोयला हो जइहीं। चला ठीक बा बहिनी, जे जरत बा तू ही जर के आपन कोयला होए। ए नहीं ते बहिनी, अतनी करतबी पतोह हमके मिली, वतना हमें मानत जानत है ना, कुल काम धंधा बहरे ला भीतर ला कइ लेत है, त हमें ई तिजोरी चाबी लेके टहरे का जरूरत बा? हले ला दुलहिन तिजोरी के चाबी, आज से आपन घर दुआर मलिकाना सब संभारे। अरे नाही अम्मा, अबे हमें तिजोरी के चाबी न द, अबे तू धरे रहा, एके हम का करबे? ए दुलहिन, अतना दिन ला हम बहुत घर दुआर सिरजे बनाए, तू आई गई हो, अब तू आपन सिरजे और जोगवा। ला चाबी पकड़ा, हम हमेशा खेते बारी में रही थे, अपन जहाँ जरूरत लागे जेके अपन चाबी साबी दे दिया करू अपन। ठीक बा अम्मा, जब इतना कहत हउ तो फिर लियावा। दुलहिन तू आइ गयू, अपन घर गिरस्ती संभाल लिहू, ये जान ला हम पाइ गए सब टेंशन से छुट्टी। हाँ अम्मा, अब तू टेंशन ना लिहू, अब हम आइ गए ना, एकदम सब सफा चट कइ देब। हाँ? ए अम्मा, हमार कहे मतलब हम एकदम सब संभाल ही लेब। हाँ, साफ सफाई, घर दुआर एकदम चमकाइ देब। अच्छा दुलहिन, हम तो दूसरे कुछ समझ ले रहन। बतावा, अतनी नीक के सुंदर हमार पतोह बा है, और ललकी दखिनहा भतार काटिन कहत रहिन कि तहार पतोहिया कुछ दूसरे मेर का देखात है, दूसरे खान लागत है। ए पतोह के ना इतना नीक कि गाँव भर में पतोह ऐसे नहीं हैं। पद गई हैं सब जनी बड़की। अच्छा है दुलहिन, हम जाते खेते, अपन घर दुआर देखियो। ठीक बा अम्मा, जा एकदम निधड़के, आऊ एकदम संझा ला। जा बूढ़ा जा, यही कुल के त हम इंतजार करत रहन। बुढ़ंचा नहीं त बुढ़ंचा सोचत है हमार पतोहिया बड़ी नीक बा और खूब सेवा पानी करे, खूब हमार घर दुआर जिम्मेदारी संभारे। ओ बूढ़ा, ढोकरवा ना तोहार पकड़ के धई दबाई दी, ना तोहार घर धोवाई करत रहे त कौनो मतलब से की ओइसे। एक नाते त हम बुढ़िया के इतना सेवई करत रहे कि जौने बुढ़िया खुश होई तिजोरिया के चबिया हमें थिमाई दे। आखिर में बहिनी बुढ़िया थिमाए देहे चबिया। ऐसे भी बहिनी जौने दिन जानी जाए हमार बुढ़िया हमार असलियत, वही दिन यह घरे में गोड़ न रखे दे, तुरंते भगाई दे। ऐसे पहिले बहिनी जितना माल पानी होई कुल बटोरी और लइके रफा दफा हो जाई। कम बहिनी धना दौलतिया रहे त जहाँ रहब अपन बैठ के खाब त। बुढ़िया गई बहिनी खेते, अब लौटे संझा ले, चली जल्दी जल्दी अपन काम खतम करके निकल ले हियाँ से। तो छिन्नू गाड़ू अबे तक नौलखा हार गढ़वावत हन, नौलखा हार गढ़वाए पहिन, हमार मुँह कबो देखी है। तेरे पहिले से हम रफा दफा हो जाब। चला बहिनी, हमार काम होई गए। बुढ़िया खूब सोने का जेवर पताई रखे रही, बढ़िया से गोड़वल मुड़वल जितना पहिन पाए बहिनी, कुल पहिन लिहे है। जवन कुल रहा बहिनी, पैसा कौड़ी कुल बटोर ले जात है। चलत है लइके कुल फरहार होई जाओ, वैसे भी न रुक पाओ यहाँ घरा में, त का करे, रुकबे करी। ऐसे अपन व्यवस्था बनाए रह बहिनी, त तबे ठीक बा। चली बहिनी, घरे के पीछे बसकोटी से होते हुए खेतारी खेतारी भाग जाई। बुढ़िया गई बा खेते, दुआरे के मोहारी कइ निकली त अड़ोसिन पड़ोसिन केहू न केहू जरूरे देख लेत। ठीक मारी बहिनी घरे के पिछवारे कइ निकलत है, बसकोटी बसकोटी खेतवारी होत कइ भाग जाबे। ते खेतारी खेतारी बहिनी डाँड़ पकड़ के पहुँच जाब अपने नैहरे। चला बहिनी धीरे धीरे गाँव के बहरे आइ गए, अब ये हमई के चिंता ही बा। गहना गुरिया जितना कुल पैसा कौड़ी बा, कुल यहीं अटैची में भरब और लेके हो जाब फरहार। अरे हमरे मैया हो, इ त जैसे बूढ़ा के पतोहिया हवे। तो इतना सबेरे सबेरे बहिनी कहाँ जात बा जाड़ा पाला में? कुल इतना गहना गुरिया बक्सा ले हमार पैसा बा है और कुल अटैची कुल लादे बा है गहना गुरिया। अरे हमरे मैया रे मैया, एकरे भतार काटी के दाढ़ी मोछ जाम बाटे। अच्छा, अब माजरा हमें समझ में आए, तबे बूढ़ा अपन पतोहिया नाई देखावत रहन। ए हमरे मैया हो, ई दशा देखा, इहे दुलहिन मिली रही बूढ़ा के। लेकिन हमरे ई नाई समझ में आवता, ई कुल गहनवा गुरियवा लेके जात कहाँ बा इतना सबेरे? ई बूढ़ा के जनाई नाई, अब्बे गई नो काम से। मेहररुआ बड़ी हरामी बा, जहाँ हमें देखत है वहीं पीछे पीछे पहुँच जात है। ली बहिनी, हाली से फरार हो जाए हम, नाई त हमार पोल खुल जाए। अरे बूढ़ा, ए बूढ़ा काकी, बूढ़ा काकी हो हो? ए दखिनहा, कैसन भागत हो हो? का हो गया? ओ कहाँ हमार बूढ़ा काकी चिल्लात हो, का हुआ? ए ललका जीजी, अरे ललका जीजी, गजब हो गया हो, गजब हो गया। अरे का गजब हो गया दखिनहा बहिनी? ए ललका बहिनी, हम जात रहे खेते हुए बसकोटिया लगवा पहुँचे, तवन देखत ही बहिनी, बूढ़ा के पतोहिया मार एकदम लहंगा वहंगा पहिने, बैग वैग लिहे, गहना गुरिया मार लादे फाने और पैसा कौड़ी लिहे, का जानी कहाँ जात बा सौके रहे। ए मोरे बहिनी, रिसिया उसिया के भाग उग त नाई जात बाटे बूढ़ा पतोहिया? पानी पड़े जे बहिनी, वह दिन गए त मुँह न देखाए, आज भागे जात उनकर पतोहिया। ए ललका जीजी, हाँ, एक बात तो और याद आएगी, ओकरे भतार काटी की दाढ़ी मोछ जाम बा है। आई, ई का कहत यह दखिनहा बहिनी? आ ललका जीजी, बूढ़ा पतोहिया की दाढ़ी मोछ जाम बा, हम अपने आँखी देखेन है। ए बहिनी, तबे मर्दवन खान ओकर देहिया लगते ही रहा। ए ललका जीजी, हमें तो लागत दाल में कुछ काला बा है, चला बूढ़ा से बताई नाई, तब तक आज गएन बूढ़ा काम से। ए बहिनी, जब ले बूढ़ा बतावे जाबू, तब ले उ लइके फरार हो जाए। फरार होई ना जाए ललका जीजी, फरार होई गए। लेकिन चला बताई दिया जाए बूढ़ा के, नाई तो ये बाद में कहीं गाँव देश के मनई के लूट ले गवा। हाँ, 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 दखिनहा, चल, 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 बूढ़ा जल्दी बतावा जाए। बहुत लुकवावत रहीन आपन पतोह ना, देखावत नाई रहीन। अब ले बड़की पतोह वाली भरिन सांझ झारई। अरे मोरे बाबा, अरे मोरे बाबा, अरे मोरे बाबा। चला भैया, कैसो कैसो कह के उधार बाड़ी ऋण कर्जा लेके अपने मेहरारू ताई नौलखा हार गढ़वाए लिया है। आज भैया हम अपने मेहरारू के मुँह देखब, आज ते सुहाग रात मनाउब हम अपने दुलहिनी साथे। अरे मोरे बापा, अरे राम, हम तो लुट गए, बर्बाद हो गए दादा। हमरे माई का हो गया, इतना मार चिल्लाती बा? अरे माई का हो गया, काहे इतना चिल्लात है तई? अरे बेटवा, अरे बेटवा, गजब हो गया हो। का गजब हो गया रे माई? साफ साफ बतौते काहे नाई? अरे बेटवा, कलिया तोर मेहरिया हमार बड़ी सेवा करत रही। हम फूल के एकदम घुघुरी होई गए बेटवा। हम एकदम पगलेटे रहे, कुल तिजोरिया के चबिया ओके उठाए के दे दिया। आओ कहे ला दुलहिन, तू अब अपन घर दुआर समारा, सिरजा संवरा। अब भैया सुबेरवा हम आज चली गए खेते और आए के देखा थे तो तिजोरी उजोरी कुल साफ बा, कुल गहना गुरिया कुल खत्म होई गए। तो हमार मेहररुआ कहाँ बा माई? देखेस नाई हो, के चुराए ले गए? का छुछुन्नी गाड़ू ले। ए भगवती गाड़ू, कुल तोहार मेहरिया लइके भाग गई। अरे बापा रे बापा, ऋण कर्जा उधार बाड़ी लइके नौलखा हार लइके आए, तो माने आज हमार मेहररुआ ही भाग गई। भगवती के लूटो, तोहार नानी एक तक पूरा घर साफ करके लेके चली गई और ऊपर से तू उनके दाएं नौलखा हार लेके आई है। ले है जा गाड़ू ले। अरे ए बूढ़ा ए, का तू बेटउआ पे बड़ा गुस्सा उतारत हऊ? अरे काकी, तोहार पतोहिया तोहार कुल गहनवा वहनवा, पैसवा वैसवा लेके भाग गई। चुप रहो रे, देखी नहीं जानत हिन बूढ़ा कुल। देखा बूढ़ा, सारी गलती तोहार है, कौन जरूरत रहा तोहे ओके तिजोरी चाबी देवे के? और का ना झूठे कुल गुस्सा बेटवा के ऊपर उतारत हऊ। गलती तो तोहरे हो बूढ़ा, बतावल, जब तोहे आपन मुंह नहीं देखाए रही, तब तू ओकरे ऊपर विश्वास कैले हो। टाइम ओके तिजोरी चाबी थमाई दिहू ओका। अरे ललका बहिनी, हम नाई जानत रहे, हम नाई जानत रहे इतना बड़ा धोखा हमें देई भतार काटी। ए, ना रो रे माई, ना रो, हम कमाई धमाई के फिर से तोरे खातिर झुलनी गढ़ाई देब। अरे हमार लला हो, ऐसे बढ़िया तोहार बियाह भई न भा, तब ठीक रहा, कम से कम घर के धना बचा रहत। अरे ललका जीजी, अब मजा आई बूढ़ा के। हाँ, वो सैती तो अपन पतोह नहीं दिखात रही हमरे सबके। नहीं, नहीं कि दिखाई दे, कैसन बा, कैसन नाई दुल्हनिया। तो अपने सब देखे रही हुई तो थोड़ा बहुत दिमाग लगाए जाते। जब ऐसे छुपाए रही बूढ़ा अपने पतोह के, तो ऐसे बर्बाद होबे करी। हाँ, नहीं तो। अपनी ऐसी तैसी में जाई। चल रे देख, नहीं चली अपने घरे दुआरे, बूढ़ा ही रोवे चाहे गावे है, नहीं तो। हाँ, ललका जीजी जैसन करनी वैसन भरनी। अरे मोरे माई हो, अरे मोरे बेटा, हम तो एकदम बर्बाद हो गए। अरे मोरे रमवा। ए अगुआ भगवती लूट ले जाए ओके नदिया गाड़ा के, हैजा घाटा के। अरे मोरे माई, हमके फंसाई देस, कुल जानत बूझत रहा लागत दहिजरा पुतवा। मारे से हमार घरवा बर्बाद कइके धई देस उछिन्ना गाड़ा। अरे मोरे माई हो, हमार कुल धन दौलत लूट के ले चली गई भतार काटी।